अरे कौन सार हदासा होइ गया ऐन मौके पे यहाँ? कौन होय? अरे कौन होय, का बताई दी? एक दुइ लड़िका होय तो उनका नाव धरी, 12-12 लड़िका है तो का केके नाव धरी? बात ता जान लो कि जौन 11 नंबर पर है वही हदासा होइ गया है, उनके दस्त आवत है आज। आज रात से पोकत है वो, मार छीछा लेदर कइ दिहिस है। अरे रुका भैया रुका, या तो सिर्फ वीडियो के ट्रेलर है, बाकी मजा तो वीडियो मा है। लेकिन वीडियो देखे से पहले अगर ई चैनल पर नया हो तो ई चैनल का सब्सक्राइब कर लियो और लाइक कर लियो और शेयर कर लियो और कमेंट करके जरूर बताओ कि ये वीडियो तुमका कस लाग। हाँ भैया, जाओ ऐश करो और ये वीडियो के फुल मजा लेओ। भैया के बोला दए ननदो, डहकता खजनवा रामा। भैया के बोला दए ननदो, डहकता खजनवा रामा। लोइया कटत गाल हीरे, बेलत में जोबनवा रामा। लोइया कटत गाल हीरे, बेलत में जोबनवा रामा, लोइया कटत गाल हीरे। वाह रे नेटवर्क, वाह रे नेटवर्क, मर लेव तोरी खुआर नसमा यही सही मौके न पइहा। लेकिन जो कहूँ तू सरो आदमी होतू तो नालिन मा धई के तके बबरित कर रहे सेती। मने देखत हो, MP3 गाना जब मंगाई तो सार बड़ी झर्राटा बाजत है। अई पबजी खेले में है, छाती फाटे लागत है तोरी नेटवर्क तेरी ऐसी तैसी। मन तो कहत है कि बलाए के जेसीबी, तके टावर सावर सब भरवाई बहाई दियो, एटरा बेटरा जौन होय तो लइके कबाड़ पर तौल लिए। कौन काम ई मेर के सार जब एक्को खूंटी नेटवर्क न रहे? अरे का बात हो कल्लू, छपरम चढ़े काहे बड़बड़ात हो? का होइगा हो? अरे यार का बताई कि का होइगा है, बस अत्ता जान लो कि नेटवर्क आज हमार मूड़ काट लिहिस बस। ई काहे? नेटवर्क काहे मूड़ काट लिहिस? अरे यार तू ना जानो तो नहीं ठीक है, नहीं तो तू पूरे गांव मा बिल्कुल बिया मेर बोई देहो। यार कौन मेर के हो कल्लू यार, तू का यार अपने व्यवहार पर यार ना विश्वास है हो? बताओ का बात है यार, हम जब कहूँ कोई से नाव ले ले तब कहो यार। चलो यार हम तेरे ऊपर विश्वास किए यार, बताए देते व्यवहारी है, उन्हें गुस्सा आई जी हो, लेकिन यार तुसे एक विनती है कि यार कहूँ नाव न लियो, नहीं तो हमारे यार पूरे खानदान का नाक कट जाई। अरे यार कल्लू भाई, तुम ऐसे निशा खाते रहो यार, कोई ना कभी तू बात हमसे बताओ यार, हम कोई से भला बतावा आज तक? ल्यो सुनो, लेकिन भाई देखो कहूँ नाव न लियो, तेरे ऊपर बहुत विश्वास करके तब बतावा जाई था। हम पिछले 3-4 साल से पबजी खेली थे और पबजी खेलत खेलत हमार एक लड़की से व्यवहार होइगा है, जौन विदेश मा रहत है। और पबजी के जरिए ओके हमार चैटिंग चालू रहत है। अब रोज यार तो हम उससे चैटिंग कर लेत रहे, रोज उससे संपर्क हो जाता है। लेकिन आज सार नेटवर्क यार हमें लागत है कुछ तनी डाउन है यार, तो खाले ना चलत रहा तो हमें तो छपरप चढ़ आए हैं। और सार हियो ना चलते यार, बड़ा जो बेचैन है यार वो यार, वहाँ से बेर बेर हमका कनेक्ट करते हैं और हमरे यहाँ के सार नेटवर्क वही काम नहीं करते यार, बहुत बड़े परेशान ही है यार। वही तो यार कल्लू भाई, तू हर घड़ी मोबाइलिया में भिड़े रहत रहा। हमार जो यार पहले धोखात रहा, हम जानित रहा लेकिन यार कहीं नहीं पाइत रहा। लेकिन ये बताओ यार, कहाँ के वो लड़कियाँ हुए हो और कस के सेटिंग बनाए रही थे यार? अब यार ज्यादा ना पूछ जांच करो यार, तुका यार अपन समझ के अत्ता बताए दिया, अत्यंत से सबर करो। हाँ यार, नहीं तो कहूँ कहूँ जान जाए यार, पोल खुलेगा तो जान लो फिर हमार रहको तो नहीं है। अच्छा चलो ठीक है, लेकिन होय अपने जात बिरादर? यार हम ये तो नहीं पूछा है कि अपन जात बिरादर हो, बस मामला चल रहा है पिछले 3-4 साल से। वाह रे कल्लू भाई वाह, तू तो कमाल कर दियो यार। मोबाइल के बताओ, पबजी खेलत मा तुम यार सेटिंग बनाई लियो। अरे भाई तुहार तो मेहरवा जुगाड़ होई गवा, लेकिन कल्लू यार हमहू तुहार व्यवहार है यार, हमरे ऊपर यार के एहसान कर दे यार, होय कोनो लौंडिया वोंडिया तो यार हमरो सेटिंग करवा दे यार। हाँ? ए, ओमा सेटिंग का करवा दे, कहूँ लौंडे, कहूँ यार प्रसादा जो बटत है। तुहू खरीद लो एक ठो मोबाइल और पबजी खेलो यार, बस ऑनलाइन रहा करियो हमेशा, कोई ना कोई से सेटिंग हो ही जाई। अरे वाह, अरे वाह भगवान, वाह, वाह। का होइगा हो कल्लू भाई, का बहुत मार भगवान का धन्यवाद दे देत हो। अरे यार व्यवहारी, तब इतनी से तुम चले जाओ यार। अब देखो दे नेटवर्क सही होइगा है यार, देखो टुन टुन आवा है, नेटवर्क दे बोला है। अब तुम जाओ यार, हमका अपने अपने काम में बिजी हो जाए दो यार। ठीक है बेटा, लग जाओ अपने काम में है। हम हो चले कहूँ पुरान धुरान मोबाइल के जुगाड़ करी। अब पबजी खेले जो मेहरुआ के जुगाड़ होए, ऐसे ऐसे टहरे का है अब। हाँ यार, नेटवर्क तो फुल खोटी आएगा। धन्य हो भगवान, धन्य हो। अब हम जुड़ी अपने काम में। हाँ, हेलो, हेलो। अरे भाई, बोली हो कि ना बोली हो? वैसे इतनी देर से यार बहुत परेशान हो गए, तुरंत जो नहीं लागत है, तुम बोलते ना, दिमाग खराब किए हो। अरे हाँ, हाँ, हेलो। अब तुम्हारा आवाजिया ना आवत है तो हम का करी? हम तो बड़ी देर से परेशान हैं, हेलो, हेलो करी थे। तुरंत हुआ फंसा था आवाज तो हम का करी? अरे आवाजिया फंसई न कहो, आज सार नेटवर्क मर गा। रोज बढ़िया से बातचीत हमार तोहार हो जाता है, पबजी खेल लेता है, लेकिन आज नेटवर्कवा सार सवेरे से मरत है। का करी, बड़ी देर से हमहूँ ये छपरा प चढ़े बैठन, तोरे विश्वास न पड़ी। कहाँ बैठो? छपरा पर बैठो। अरे तू हमका अतरा मुहात हो, हमसे अत्ता प्यार करत हो कि छपरा चढ़ी गयो, घाम वाम नहीं है का? अरे करेजा, अरे तोरे कत्ती का घाम का छाही, तोरे कत्ती तो हम क्यों देखते आ रहन, लेकिन आज भाई तुझसे बहुत गुस्सा लाग गा है तोरे ऊपर। का कहो, गुस्सा आई गए हो? ई काहे? हम कौन सी गलती कर देने तो तुम्हार गुस्सा आ जात हो? का कहो, का कहो, फिर से कहो, गलती कौन किए हो? तो सुनो, कहाँ रहू सवेरे से थी? जब सवेरे नेटवर्क शुद्ध रहा है तो नीचे से थी हम कई बार तेरे ऊपर फोन किया है, लेकिन उठाए नहीं हो। पबजी पे यहाँ आए के तुझसे संपर्क साधे कोशिश किया है, लेकिन कोई उत्तर वहाँ से ना आवा। कहाँ चली गी रहो? तू तनको हमका सोचत ना हो कि हम कत्ता तुका मुहाइत है, हम छटपट छटपट करित रहा। बताओ, सवेरे से थी गुस्सा लाग जाता है। ए बमारी, यही कत्ती गुस्सा आई गई हो। अच्छा तो सुनो जानू, काहे फोन नहीं उठावा रहा? ये तू तो जानते हो, लड़का बच्चन में है, सवेरे पहर जागो, उनके मुंह आँखी काजर तेल करो, चाय बनाओ, खाना बनाओ, ठीक है, बाद में तुझसे हम संपर्क साधित है। और आज जौन रहा तो मोबाइलिया हमार लाग रही घरे चार्ज पे है, थोड़ा चार्ज कम रहा तो हम कहा पबजी वबजी जब खेलो तो ज्यादा तो खींचा था, तो यही के नाते हम लगाए गिन घरे। और लड़कवा के लाग रहा है झाड़ा तो कहा हम झाड़ा फिरावे चले गिन हार कहीं, वही बीच में तू कहूँ मिलाई दे हो, तो सरकार तू अत्तन कत्ती गुस्सा आई गयो। अरे कौन सार हादसा होय गया है इन मौके पे यहाँ? कौन होय? अरे कौन होय, का बताई दी? एक दो लड़का होय तो उनका नाव धरी, 12-12 लड़का है तो का के नाव धरी? बात ता जान लो कि जौन 11 नंबर पर है वही हादसा होय गया है, उनके दस्त आवत है आज। आज रात से पोकत है वो, मार छीछा लेदर कइ दिहिस है। अरे तो तू तो लड़का पैदा किए हो कि बिल्कुल एक क्रिकेट टीम बनाई दिए हो। हाँ, तो एक टीमों से बेस है, अंपायरो एक ठो होई वही में है। लेकिन जानू, अब बर्दाश्त नाय होत है भाई। अब अपन देश छोड़ के तू हमरे देश में हमरे घरे चली आओ। अब दूरी बर्दाश्त नाय होत है तुसे। अरे सही कहत हो, दूरी तो हमहू से नाय बर्दाश्त होत है, अब नाय सही जात है जुदाई, लेकिन का करी, घरा बेचा है तो अभी आधे पैसवा दिहिस है, और पूरा पैसा मिल जाए तब हम आई। लेकिन हमार जो बहुत डरात है, हम तोरे देश का कबहू आए नहीं इंडिया में, हम कैसे से कहाँ से चली अइबे, कहाँ वीजा बनवेबे, कहाँ का करबे, तू ही कुछ बताओ, तोरे कुछ समझ में आवत हो तो। ये लो, कई लो बात। अरे कहा कहीं ढूंढत ढूंढत भगवान का ढूंढ लेत है आदमी, और जानू तू हमरे इंडिया के ना आए पाई हो। लो सुनो, हम बताई कैसे से आयो है। तू अपने हुआँ से घर भुईं सब बेच के और 12 लड़का का लइके तब सीधे नेपाल आयो, और हम ऐसे से के रुपये दिहा तुका मिल लेबे। बस हम अपने गाँव का लिए चले बा आराम से, तुका कोई तकलीफ न होई जाने मन है। ठीक है जानू, ठीक है, तुम जस कहियो तैसे करबे। अब तो हम तोरे प्यार में गिरफ्तार होएंगे हैं, लेकिन हमें धोखा न दिहो जानू, हैं? अरे जानू, तुहू का बात कहत हो, हम अब देबे धोखा तुका? अरे तोरे बगैर हमरे चैन न आवत है, तुसे बात न होत है तो लागत है कि जीव निकल जाए, और तुम कहा तो मने धोखा दे दे हो। या जाने मन, तू ऐसे कहियो हो। अच्छा ठीक है, अब रखित है, नहीं तो हमरे अब्बा मोटकी बड़की अम्मा जौन है, वो आवत हुई है लहंगा हलावत, और अगर वो जान गए तो बड़ा दिक्कत हो जाई। अच्छा जानू, I love you. अब रखित है, तनी पप्पी दियो। काहे रे पुरखन काटे गई बहा मुझरसा कलुआ, छपरवा चढ़े काहे सरबावल हुन जात हो? और किसे ई चुम्मा चाटी होत रहा फोन पे, हैं? हैं? बतावत हो कि ना बतावत हो? कहाँ कोई से चुम्मा चाटी गई थे? तुका ऐसे दिखाए लागत है? हैं तो नहीं, तू खाली मारे के खाली बहाना बड़की अम्मा ढूंढा करत हो हमका। अरे गई बाहू, तू हमरे आँखी में धूर जोखत हो। अबही तू कहत रहो कि जानू I love you, रखित है फोन, एक पप्पी दियो, तबे तू हमका उल्लू बनावत हो। अरे बड़की अम्मा, तू जान नाय पायो, का बताई तुका, तू रह गई वैसे के वैसे। अरे हम पबजी गेम I खेलित है, वही में यहाँ उनका मारित रहा अपने दुश्मनन के यहाँ, वही मारे हम कहा कि जाओ मार दिया, अब एक पप्पी तो दे दो खुशी में यहाँ। अच्छा तो गई बाहू, पबजी गेम खेलत हो तो छपरवा काहे सरबावल हुन जात हो, खाले नाई खेल पावत हो? अरे खेल काहे नाई पाई खाले, लेकिन का करी, नेटवर्कवे नाई है खाले तो का करी, हमारे ऊंचे चढ़े बैठन। तो का करे थे नेटवर्क पुरखन काटत नाई है तो कहूँ उसे ब्याह धरी करे थे का नेटवर्क से? आय हो दादा, ए भैया, का या बुढ़िया का पता चल तो नाई गा हमरे प्यार के बारे में है? हे भगवान, जो या जान गए होई तो हमार जान लो या जू निकाल ली। अब हम ऐसा करी, ई छपरा पर से धीरे से ली उतर, नहीं तो या मोटकी दुनिया के बतंगड़ बतंगड़ करी, और वही मा मुँह से कहूँ जो निकल गया हमरे, तो या हमार जान लो लुटिया डुबोई दी, हमार टांग पर टांग धइ के तो ची डारी। इससे अच्छा यही है कि हम भैया धीरे से उतर ली ना। का या बुदबुदात है रे वैसे धीरे धीरे, हैं? ऐसे हमरे लंका देख के तके कुछ कहा, का कहे रे बा, का बुदबुदाने है? अरे कुछो नहीं बड़की अम्मा, कहाँ बुदबुदाने हैं? भूख लाग गा है, वही मारे आए कहते कि उतरी छपरा पर से, अब खाना खाए, बड़की अम्मा आई है निकाल दे हैं, और तू वैसे अलगे समझे लागत हिउ। अच्छा तो बड़की अम्मा चलो तुम खाना निकारो, हमहू उतर के गोड़ हाथ धोए के आई, आज बहुत भूख लाग गया है बड़की अम्मा। हाँ गई बाहू, तुम तो भथुरैया हवाते हो हर घड़ी, 20 चक्कर दिन भर में खात हो पूरी खन कटो, कहा तो भूखे लाग रहा था हर घड़ी, का नांदा गाड़े हो पेटे में ही? चलो आओ पुरखन कटो, हाली दे उतरी आओ, नहीं तो अब्बे फिर चली जेबे ताला बंद करके, फिर मरा करी हो वही छपरा पे दिना भर भूखन। हे भगवान, बचाई लिहो या मोटकी से ती। हम तो जानेन बप्पा की जाने गए आज, लेकिन नाहीं जान पाइन बड़की अम्मा हमरे। और ये भैया लोग, अब हम जैसे खाना खाए उतर के नीचे आए, और आप लोगन से एक गुजारिश है कि अगर आपका यह वीडियो अगर नीक लाग होए तो राजेश कार्टून वाले के चैनल के यहाँ सब्सक्राइब कर लियो और लाइक कर लियो और कमेंट में बतायो कि यह वीडियो कस रहा है।